हाँ भैया, बकरी राखे हो? हाँ यार, का करी यार, जात ही वही खातिर यार, घास ही का। अच्छा। हाँ। तो बकरिया घास खाती माले? अरे यार, भैंस राखे है, सब कहते हैं का मतलब बकरी राखे है। भैंस राखे, आठ नौ ठो भैंस। अच्छा। हाँ। जाते हो उनके धनवा में और निहुर के काटे के पड़ता यार। बैठ नाहीं पहुँचो? नाहीं, बैठ नाहीं पाए। का ऑपरेशन कराए हो? नाहीं यार, ऑपरेशन नाहीं यार, जौन है, धनवा जौन है। मुँह कवर बा, इतना बड़ा बड़ा धान बा। मुँह कवर का हो? जैसे मुँहा बराबर बा। अच्छा, मुँहा बराबर। इतना लेबर में है। अच्छा, लेबर? Labour. Level, level. Level, level. हाँ, लेवल। निराव नाहीं पड़ी। निराव नाहीं पड़ी। अरे हम अपने खुद चरवाए ना भाई। अच्छा, निरवाव है, जानता हूँ। हाँ, अरे जानकारी है बाबू। हाँ, यह वजह से जौन है सोचित है और कि निरवैयो नाहीं लागी। और निरवैयो नाहीं लागी, नुकसानो नाहीं होई। नुकसानो नाहीं होई और छगड़ी पाए रहो, उससे कमाबो करो। और टाइम के टाइम बचा रही। टाइम के टाइम बचा रही। वह टाइमिया बचा के धरे रही है। हाँ। सब कामे आई। सजवा काम आई, जो टाइमिया। वो टाइमिया काहे कामे आई सजवा का? ई चोरवन का। अच्छा, हाँ, रखावे वाला। अरे, कहूँ कागज में पुड़िया धर दियो। हाँ, हाँ। कि नहीं? टाइमिया। टाइमिया। हाँ। ओके बाद उ जब आई जाए चोरवे, हाँ, वो टाइमिया खोल लो। खोल लो। ओके बाद तोहरे पास टाइमिये टाइम हो गया। ओकरे बाद टाइमिये टाइम रही। हाँ। और रात भर टाइम रही। और रात भर टाइम रही। अरे, कुछ ही टाइमिया, कुछ उ टाइमिया। हाँ, हाँ। दोनों मिक्स कर लियो। हाँ, यही चक्कर से सोचत है हम। अब तो कहन रहा है, भैंसिया का हम लाग देबा बियज। और ई का बाबा तो आई के झराए ना ले, तो चाहे जे झराओ। ए, अच्छा, ये नहीं हुआ? चाहे एकदम झरा के साफ करा लियो। हाँ। हाँ, बेजवा। तो आओ हो, आओ, तनका, तनका आओ, आओ, सामने आओ। आओ, सामने आओ, तनका आओ तो। झारो इनके धोखो में झारत। तो वही पड़ौआ के हमरे बियज लाग देबा। अच्छा। हाँ। झारत है कि के करत है? अब आओ, ऐसा ना है कि खून आवत है? नहीं, हाँ। लाल पानी। पुक, पुक। पुक, पुक वैसे जौन है। हरदम हग बगरत है? नहीं, हाँ, हरदम नहीं हगत। हाँ। टाइम, टाइम से हगत। टाइम से हगत है? हाँ। तब का भय मर्दे? जैसे हमरे मान लो, बिना टाइमियो कबो कबो सौकी आ जाए। नहीं, जब हरदम हगे, हाँ, तब जान लो कि गड़बड़। तो सूखा झारत हो कि माथे लाए, कोई छर्र से मारत होई, पेटवा झट होई तो। हाँ, वो। हाँ, तो वो तो रुक जाए जोरता है। बस। जैसे मने मान लो, ये बरसत बा पानी, हाँ। और गोबर पाथक शौक लाग बा तोहरे। हाँ, और वो गील हो जाए। तो बरस दीस पनिया तो गील हो जात है। पनिया बरस दी। मने गोबरा, मने जौन है। हाँ, तो वो है कहो कि मतलब गोबरा गील हो जात है, गील हग दिया था। अब वो का, बताओ कैसे, वो कौन दिमाग लगाई? हे, कम से कम 2 किलो पिठान लाओ। हाँ। हाँ। ए, हियाँ आओ तो वो हम डाल के झूर कह दे गोबर। वो है तो। ये मारे तो कौन में सोखा हुआ जाए? सोखा, हाँ यार। पेटवा में डाल के सूखा करबे यार। ए, यार तो ये भैया, उल्टवासी बतुआ। उल्टवासी बतुआ। हे, हमारे के सामने पिठान खवाए तो जाम नहीं हो जाएगा यार। तब और सूखा ढील हो जाई। बस। अपना खा के ही देख पानी में छोड़ो पिसान, अब देखो पावरा लागे। पानी नहीं, हाँ। आँती में डारो। पानी में थोड़ी डारो। ये ढक्कन लगा है, वहाँ डाल दो, अतिया बंद कर दो, ढक्कन लगा। हाँ, तब उधर से बंद, पिछवाड़ा जाम एकदम। ऐसन बाबा का तू बढ़िया डंडा धरे रहो, कमर लगाए के। 2.5 हाथ का। हाँ। ये कुछ नहीं करबे, कहियो इनको ना, उल्ट के डाल दो। का उल्ट के? कहियो हमरे लगे डाल के उल्ट दी। हाँ। अच्छा। धरावे को तो और उल्ट दिया। तो ऐसे पकड़े घूमबो, आय दादा, आय दादा, ऐसे करबो, तो कहीं ई का के कुतरा है बाबा, मार दी। तो मार अरे यार, तो अरे यार। ठीक बा, वो तो मतलब टोना मारत हाँ, तो वह करवावे चाहत हो, तो उल्टा पल्टा तो हम का करी? तबे तो सब टोनावा, टोनावा का तब ये बतिये पर तो मारी थोड़ी है। हाँ। अच्छा करी है। अच्छा करा था। तब? और मारा तो बेकार कह दिया था। जेकर शिकायत करो, बाढ़ जात। बाढ़ जात हुई। अच्छा, केकर केकर बाढ़ा है, बताओ? काहे, कटाइबो का? है, मर्द सामने के। अरे, कटाई थोड़ी है, अच्छा कह दी थे, ते हमार गुण गावत है, बाबा के लगे चलो, बाबा के लगे चलो। अब हाँ, कन्या पूछो ये नहीं बताओ, ये गुड़ बेचता है। हाँ। यहाँ चीनी बिरछुटी 42-44 रुपया किलो है। अरे, तो गुड़ 60 रुपया किलो ही ना जानते हो? तब तू बांटत कैसे हो? हे मर्द सामने, अरे गुड़ बांटी थे। देखो, फिर वह बतिया कहा था। अरे नाव बटत है इनका नाव। नाव तो यार नदी में चलत है। भाई। देखो ये। ए यार। उल्टे बतुआत है यार। जैसे नाव कमाबो तो लोगन में बढ़त है। यस बाढ़ी, नाव होई। यस बढ़त है कि बाबा बहुत पहुँच वाले हैं। पहुँच वाले। अच्छा, पकड़त हैं पहुँच के। हाँ, वो उनके खियाँ जाबो तो एकदम आनंद होई के अइबो, ठीक होइ जाबो। सब आज चढ़त है कि खाली वो एक ठो? का अरे, इतना जानकार है कि दवाई करावे की जरूरत ना है। जरूरत ही नहीं। अच्छा। हाँ। दवाई वाई कुछ दिन में बंद हो जाए, अस्पताल सब बंद हो जाए। अच्छा। हाँ, इतना जानकार। इनके निगरानी में जो आई है। इतना जानकार, अस्पताल बंद हो जाए। ओ। अरे यार, जब अतिये खा, अतिये तोहार सही जाई तो हम का करब ओका? टोना बेद हम झारी थे कि मतलब तो हम दवाई करी थे। तब तो कंपनियों बंद कराए देबो। उ का करे बंद कराए अरे, दे? इतना लंबा लंबा फेंकत हो, जान पता है, सारी जानकारी तो रही लगा। हाँ। तो उ तो है ही है। नाचत है गर गर, उ डायरेक्ट है। ठंडिया में जब नाई चलत हो, स्टार्ट नाई हो, अच्छा, तो घोर के डार दी। तो घोर के डारत हो। कंप्रेसर बना लिया था। हाँ। ये मत दे तू सामने। आ, हमसे ज्यादा बतुआत हो का? तो उ लोगन कंप्रेसर बनाओ ना, बड़े मूर्ख हो यार। हाँ। उ डीजल और मोबिल डारे कंप्रेसर बनावत है कि लोहान डारे? अब का घोर डारो। हाँ, हाँ। तो जाम हो जाई। का जाम हो जाई? वो लाइन में पिछड़ा कुल जाम कर दी। काट डारी कुल दुनिया में। तोरे पास एक इंजन है का? हाँ, तब और का? अच्छा, और वहाँ का अरे बाबा बड़ा जानकार हैं ये। मैं तो बाबा इंजन में डाल जाता है। मिस्त्रियों हैं, हाँ। इंजन करे बहुत डौआ खुरपा कुल बना ली। अच्छा। तब? अच्छा, खुरपा में कै धार हुआ था? हाँ, बताओ। दुई धार हुआ था। देखो ये। तब? दुई धार हुआ था। हाँ, एक ठो या पटा के छिलको, एक ठो या पटा के छिलको, दुई धार हुआ था। हाँ। तो लेके आओ खुरपा, तो हम तनिका देखाओ तो कैसे दुई धार हुआ था? अच्छा, तोरे मुँह में का धार बा? एक ठो ई, एक ठो ई, दुई धार बा नहीं? ये ओंठ हुआ है। ये ऐसे चुम्मा लग जाता है। बट यार। तो दोनों मिलाइबो तब दुई धार नहीं भाई। दोनों कहाँ सटत? ऐसे क्यों? सट नहीं गए? ऐसे कैसे सट गए? लाओ, हम तोहर चुम्मा लेबे, देखो। हाँ, लेके देखो। लाओ दे, लाओ तोहर चुम्मा ले। मुँह सटाओ, ये देखी ना, हाँ। चुम्मा कहा, चुम्मा कहा, सट गए कि नहीं? चुम्मा या थोड़ी हुआ। सट गए। हाँ। हाँ, का कहे ना सटत, बताओ मैं। ढेर जानकार हो, का कहे ना सटत? डैडी कहे ना सटत। तो चिदुर जात है। हाँ, चिदुर जात है। हाँ, डैडी कहे चिदुर जात है। डैडी केका कहात है जानत हो? केका कहात है? फ्रांस में 5.5 के डैडी कहात है। डैडी कहात है? हाँ। अच्छा। तो, और इंग्लैंड में ना, और जौन कहात है मैडम, मैडम ना कहे चाहिए। हाँ। वो जौन रंडी के अगुआ हुआ थी, सरगना, वो का मैडम कहा थी। अच्छा। हम मैडम ना कहे चाहिए। लेकिन सब मैडम कहे बड़ा खुश हुआ थी। हाँ, मैं मैडम कह दूँ। हाँ, मैडम कहा थी। और जौन रंडी के सरगना हुआ थी, वो का मैडम कहा थी। चल ले। तो आजकल के मेहरारू पचबरता हैं। बताओ। हैं, मर्दे स्वामी काहे ना पतिव्रता आई? वो देखो, मैडम कहे, उनका खुश एकदम गदगद होइ गई कि हाय, हमको मैडम। वो पांच मर्द जो राखे हैं, तब वो पतिव्रता आई। हाँ। तब और का? अच्छा, जो पांच ठो राखे, वो पतिव्रता है। हाँ। ओहो, उत्तम के अस बस मन माही, सपने आन पुरुष जग नाही। वाह रे भाई, वाह। पांच मर्द राखे हैं तो जान लो पतिव्रता। नाही, जे खुद पतिव्रता। और जो सात राखे हैं तो सतवंती होती। हाँ। और का? तो सतवंती, तो मर्दे मरि गए तो लेके सती होइ जाती। बा? वही सतवंती हुआ है। वो सती, सतवंती नाहीं होती। हाँ, वो तो प्रथवे खतम होइ गए। वो तो वही खतम होइ गए। सतवंती वाला प्रथवे खतम होइ गए। उनका लिस्टिया में से नमवे निकल जात। अच्छा, ये सतवंती वाला प्रथवा खतम के चीज रहा? ये कहाँ भय रहा खतम? ये चलत बा। भाई मर्दे की, एको मेहरारू सती नाहीं होती है, बताओ। वो कहाँ वो मेर करत छोड़ के चली जाती, वो सती होइ कहाँ ना सती होती हैं? कहाँ सती? अब संघरिया कूद के मर जाते हैं, कट के मर जाते हैं, जहर खा लेता संघरिया, कहाँ खतम होत बा? हाँ, तो सती होइ खतम नाहीं होई। ना, बे, चार ठो लड़का छोड़ के चली जाती, सती होइ जाती। बस, चार चार पाँच पाँच ठो छोड़ के जाती। तो कहें कि सती होइ जाती। हाँ, वो दूसरे मर्द खाते सती। अपने मर्द को कहा तुम बौराहा आई तो काम चलाओ, चलाओ तो थक गए। वाह, मुंडी गोरा रंग देख के दीवाना हो गई। वह तो सतवंती होइ जाती, सती। एक ठो मुंडा गोरा रंग देख के दीवाना होइ गया। एक ठो मुंडी देख के गोरा रंग। मुंडी देख के, हाँ। वो वाला मुंडी। मुंडी। हाँ, मुंडी देख के दीवानी हो गई। अच्छा, तो अपने मर्द मुंडिया नाहीं देखती, ओकर मुंडिया देखती। ये खुद मुंडी है। हाँ। हाँ। हाँ, दादा रे बाप। अच्छा, बात है। तो दिखाई। हमरे अति धारे ला। कैसे हो? ना। अकस्मात? अकस्मात जुआर से पेटवा खरखरान। हाँ। सार हल्ला मचा कि गोहार लाग। वाह, पन्नी धरे रहो यार। भाई रुको बताई। हल्ला मचानी भाई। हाँ। और ये जान नाहीं पाएन। तो गउँवा बहरवा दौड़त आएन। थामे नाहीं पाए। नहीं, यस नहीं। गउँवा बहरवा दौड़त आएन, कहीं के गोहार लाग बा, गोहार लाग बा। तो अब हड़बड़ाई के पेट, और तब तक बहरे आन, तो देखन खाए, "जय माता की, जय माता की, जय माता की।" ये कौन मेरे हो? लइके आवत रहे। अच्छा, लइके आवत। अरे माता जी का मने लावत रहे। पुरनिया रही का? हाँ, मध्य साईं, जो दुर्गा माता आई हैं। अच्छा, तब यह तक। चालू नहीं हुआ। हाँ, हाँ, तब यह तक सब आए हैं। हल्ला मचाए हैं, "जय माता की, जय माता", तो हम जाने गोहार लाग बाय। अब हुआ तो अब दौड़न गाँव बहरे, चार जने यार, ढक्कन खोल। बस, हग मारे। ढक्कन खोल गया, ढीले रहा वही ना। अरे मर्दे, हड़हड़ाई के जाम जाम, तो जानते डाकू आई गई। हाँ। बस दौड़न अच्छा, लगे। सजो राशन का लिए रहो? का लिए रहे? हाँ। ओ, चूरा लिहन, पूड़ी लिहन, और सब्जी लिहन, और दही लिहन, चीनी लिहन, रामरस का हो, रामरस लिहन। ओ, ई का हो? बस। पुराना आदमी वो नहीं जाना। पूरी चोरी। वो ना, रामरस हुआ है। ओकर पेड़ हुआ था का? पेड़ नाहीं हुआ, समुद्र किनारे हुआ था। पेड़ नाहीं हुआ। समुद्र किनारे। झाली में फरा था वो। बस। हाँ। समुद्र किनारे हम हुआ। देखे झाली में फरा था। बस। हाँ यार, हुआ था। समुंदरवा जब ऐसे ऐसे करत है ना, मार गड्ढा गड्ढा हुआ था, बस जाम जात। अब बस वह लाला सब खात हो। वह हुआ। वो ऐसे अगर गड्ढा भाई अगर नून जाम जाए। हाँ, तो सबने गड्ढा लाग, हाँ। सब खा जाए। सबने गड्ढा थोड़ी। नरक जाम जाए। हाँ। बस, समुंदर खाते हुआ। सैंपल है वो घोड़ा। वैसे थोड़ी खार नाहीं हुआ था। समुद्र में खार हुआ था। बुखार हुआ था। हाँ, तब ऐसे घाटानी, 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 घाटानी भाई के जब समुद्रवा उल्टा पलटा था ना, मार गड्ढा निकल बस किनारे छू। हाँ, ये वहीं रहा था। अच्छा, वहीं घर द्वार है का? हाँ। हाँ, तो वही बकरी हम खेत कटाए रहे, वही खेतों में बह गए ना, बस जाम गए। तबे बस। जान पाए। हाँ। तबे जाना। बहुत जानकार। 340 अरे, बहुत फेंका हुआ पहुँचान डाला। हाँ। का फेंका हुआ? 340 ट्रक लदान। आज? कलिया। अच्छा। तब भाई ये है पूरा इंडिया अच्छा, में। तब हम जात रहे नहीं थे। हाँ। और वह रामापुर के जब पकड़ी न चोरवाई, हाँ, हाँ। तब जाम लाग गया, तो हम जाम कहीं लाग गया, हाँ, वो ट्रक बन के जात रहा। और ट्रक वो जात रहा। वही तो यार, इतना मारे बोरा बोरा उतरवा ले। और पकड़ा ऐसा बरवा ना, तो हम कचड़ा लाग गया। कचड़ा लाग गया। वो तेलवा मांग लाग रहा है। वह क्रूड ऑयल लाग रहा है। हाँ, वो तेलवा लाग रहा है। लगा ले रहा था ओकरा। ना, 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 ना। बस हमरे ट्रकों में से पोंछ के लगा ली रहा। हाँ, पछवा साहब चला ना, वही लोग तरक रहा कि ऊपर रहा? बस, तरक रहा। तरक रहा, बताओ यार। अब ऐसे तरा वाला क्यों पोंछ तरक रहा कि टरक रहा? मर्दे साहब तो लोग बजावत, ऐसे तरा वाला पोंछ के ऐसे पोत ली। तरक रहा? सलंसर मार के। हाँ। जैसा कहा कि टरक रहा। तब वह तो कही गई। इनके सलंसर मार के मोबिल नहीं करत। बताओ। हाँ। बताओ। यार, बहुत मजा लिया था हमारा। सब के धुआं बहावत है, के मोबिल बहावत। के मोबिल बहावत। अरे, तब इंजनवा जब पुरान हो गए, तो मोबिल नहीं, भाई, भाग, भाग, भाग। भाग, ऐसे खात है तेलवा। तब गाच गाच। तब तो सान सान खात होई। मैं मर्दे सान में वो बहुत बुरबक बनावत हमें लागत है। आखिर तोही तो बतावत है तो खात है। अरे तो वो टंकिया में से भाग भाग के खात है। अब जब पातर कौन मेर खात है, वो जाना। नहीं लिया, पातर होते छुक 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 पातर पातर जात। तो अब जब पातर पातर जाती तो कम खात, और वो सरवा मोट बिल होइ गया तो भाग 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 खात है। अच्छा, वो अदरिया तू खड़ा रहत। हाँ, वही देखा था कैसे खात है। वही खड़ा रहत। हमार मोबिलिया खात है यार, तब तो देखी था। तोहार कैसे खाई? हमार इंजनवा हमार। अरे तो इंजनवा में तू बैठा रहत हो, घर बनाए हो का इंजनवा में? ओहो। खटिया बिछाए रहत हो का? हम जब इंजनवा चलाई थे तो मोबिलिया भाग भाग के खात है। हाँ। पानी ना आए पकड़ तो सैंडल मार। हाँ। इंजनवा तेल खा। तू तो मरवाए रहो। हाँ, मारे रहो। तो हो तो मार देना। मैंने देखे ना बात ना। ना, ना। आगे हाँ कि हाँ, पर गई आते, स्टार्ट कर दे। तो बाबा मैंने नीचे पसीना ऊपर चढ़ गया। हाँ। अब पकड़ाओ, पकड़ाओ, पकड़े नहीं। बस, कछुआ भीज गया। वो पकड़बन करे। अरे, वो तेलवा वेलवा लाग रहे हैं तो नहीं पकड़ा था। हाँ। सरक सरक गया, पकड़बन करे। बस डार दिया। हम वही देखत रहे हैं। बस, हम ही तेल डार बहुत पकड़ावत रहे, लेकिन पकड़िस नहीं। बस, हम तो हाथ ही करे, चला आए। बस, हाँ, वही टंकिया में से निकाल के, पकड़बन करे। बस, सुनो बताओ, टंकिया में से निकाल के जैसे घर लगे डारेन, तो थाक, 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 भाग, भाग, मार, भाग, भाग का धुआं फेंक के। एकर मतलब आधा इंजन में तू ही हो। हाँ, स्टार्ट होई के मार पियल के पानी पूरा इन्हें कुछ बताई दिए तो। जैसे मान लो बाई चांस वो ना रही, तो इन्हें स्टार्ट अपने स्टार्ट रही है। अपने स्टार्ट रही। पनिया भले ना गिरे। पनिया भले ना रहे। पनिया कैसे ना गिरी हो जब स्टार्ट हो जाए तो? हाँ। स्टार्ट हुई तो ना गिरी। अरे मर्द साहब, तू इंजनवा कहानी बता, तो इंजनवा तोहार गुस्सा दे कि मने रही? है। हाँ? इंजनवा हमार गुस्सा दे, वो का ओढ़ाए बेढ़ाए आओ। हाँ, तो गुस्सा, हमार गुस्सा मानत है, हमार ना गुस्सा है। वो तू गुस्सा हो? भाई मर्द साहब, गुस्सा, गुस्साया, मालिक। मालिक? हाँ। मालिक तो ऊपर वाले हैं। ऊपर वाले क्या हैं? हैं? ऊपर कहाँ है? ऊपर हाथ उठे पे धक दवा मिली। हाँ। हाँ। धक से गिरा दिया है। हाँ, बताओ ये न हो। ऊपर के जाई बैठा हुआ है? ऊपर ना क्यों बा? अरे नथ गई झट में जाना गंगा मैया। बताओ ये। हाँ। यहाँ तक जानकारी है। एक ठो गई हुई सोनारे दुकान में ना। हाँ। बस एक ठो मेहरारू ही, एक ठो नथिया उठा के झेटी में बांध ली। ना? अब एक ठो मेहरारू ओकर बनिया देखत रही सोनरा के। बस भैया वो कहिस कि यही चोराई है, यही चोराई है। तब वो कहा ही कि कैसे चोराई से, ये बैठी रही, कही नहीं, मेहरुआ बताई थी कि वही बांधी है, ना? देखत रहो का? बस ओकर सोनरा मेहरुआ देखत रही, बस वो भैया मेहरारू बुलाए, कही दे दो, इज्जत से दे दो, इज्जत से दे दो। सोनरा कहा इज्जत से दे दो, इज्जत से दे दो। तो मने वो इज्जत दे दिया ना? बस मर्दे सामने कहा हमार सामनवा इज्जत से दे दो ना। अरे यार, तू यार ऐसे कहूँ बतुआबो ना, तो तुम्हार पहले गिरत पहले तुम्हार मारी हूँ। गिरत पहले? हाँ। गिराई बाद में। भाई, मर्दे सामने के, वो कहे हमारी इज्जत से दे दो, सामनवा लिया। देखो कौन में बतुआता है। भाई, तो मेहररुआ आए कही कि नहीं मन है, नहीं कह दो। क्यों मेहरारू सामने बजा कह दियो, देखो इज्जत दे दो, इज्जत दे दो। हाँ। अरे तो चोराए रहो तो काम ना कि इज्जत से, मतलब सम्मान से दे दो। बताओ, वो मांगता है। हाँ, प्यार से दे दो कहीं ना। प्यार करोगे हमसे। हाँ। उम्र तो, उमरिया कम से कम देख लियो। उमरिया अपन तो हम अपना कही थे मर्दे। हाल ऊंच बा उमरिया तो हाल मर्दे। का बताई यार, हम अपना ना कह दे। हाँ। कहे नहीं, सोनरा कहा ही कि इज्जतिया दे दो। इज्जतिया ना दिया, कहा कि अब्बे मेहरारू बला नंगा कह दियो। तो ये इज्जतियो दे दियो। कहीं मेहरुआ बला नंगा कह दियो ना। तो कई झाट उखाड़ लेते हो तुम? वो हम तो बांधे रही। बताओ, ये देखे रहे। तो मेहरुआ बनाए ना, बस पाँच ठो उखाड़ लिए। और वही लटका रहा। वही लटका रहा। अरे बस पाई गई झट से। हाँ। कही देखो न तो गई झट में जाना जाओ। कही तो कसम खा। ओका तो धै लियो वो। हाँ। और ओका बरवा तो बीज बना के पहिर लियो वो। हाँ, तो पहिरे तो रहा ना यार, ये, ओ, गुल्ले गिर गए। क्या कियो गुल्लिया? गिर गए, लेकिन पहले तो बहुत बिजनेस चल रहा है यार। हाँ। जब से ये चोरैया भा, तब से कुल चला गए। ठीक है, निकाल ले का कौन है? बस, मतलब गिर गए वो। कहाँ गिर गया? अरे बहुत भागदार रही यार। बरेली के बाजार या तो चोरी रहा, वही गिरा। बरेली के बाजार में गिरा। उखाड़ ले रहे हैं तो वो का चोरी रहा? चोरी रहा, वही तो वही ताबीज बना के पहले है ना, तना बिजनेसवा चले, तना चले, हे भगवान, फिर से आ जा तो नीक रहा मनाई है। हाँ, लाठू मुँह खाई। वो एक लाए होते, सत्या भाई। अंबानी होई गए होते। सत्या भाई। सुनो, वो जो सुनाई। मुँह झुराई को। गटैया इनका देखो, ये नकचाना। कब बियाह है? मने कहा था। कहा तो नचान हो। ये जौन पेट में फूला बा, देखा था? वही नाता तो हम कहे ना। 6-7 महीना बाद जलपुत्र हो गई। समझो? नचान है यार। बस। कहूँ मेहरारू के बीच में, बीच में ना कहो। हाँ। तू मेहरारू बीच में छो, हम गले मार लिए। कुछ किया है। अब बताओ। तो वो हमरे रह गए। तो फूले लाग तो मेहरारू कहा, "ये हमरे होटलवा में ऐसे ऐसे करत ही, ऐसे ऐसे ठू मेहरारू बा।" कहा कि "कहिया होई, कहिया होई?" हम कहे, "तू गिने रहो, ले रही तू।" हाँ, तू ही ले रही, तू ही गिनो। बताओ। तब भैया अब का होई? तो होई तब पिराई। तू और कथू व्यवस्था नहीं करता हो, खाली जूता और लात के व्यवस्था करता हो। बस, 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 बस। वही व्यवस्था करता हो। बस। हैं? हाँ। और उधर से नहीं पाए नहीं है। और पाए नहीं। वही खातिर तू हमार खा। और जो पहले पाए थे, वो घिस गए बा। और घिस गए बा, देखो। हाँ। हाँ, और लाल होइ गया, लेकिन यार, टूट के बाटे, क्यों देता तो नहीं भाई? लाल होइ गया। अरे, तो व्यवस्था करता हो, कब व्यवस्था करता हो। तुम मत दे दो। देखो। जो जल्दी ही मिली। मिली, मिली, व्यवस्था करके जल्दी ही मिली। हाँ। हाँ, सबर रखो। सबर रखो पहले। हाँ। और इतना मिली कि 4-6 साल पहले वो। हाँ। हाँ। तब तू चल ही ना पइबो पहिर के। हाँ। हाँ। इतना मिली। दौरिया कान्हे धरबो, दौरिया कान्हे। खांसी आवे ना सब। खांसी आवे। परसराम से दवाई लियो। वो आयुर्वेदिक दवाई दिया। आयुर्वेदिक। बहुत बढ़िया दवाई दिया। कुछ जाना था? अरे, एक दिन हमें बताए रहे, लेकिन हम मेडिकल में गए ना, दवाइया बताएन, कहेन, "भैया, हमरे यहाँ नहीं मिली।" अब गए आयुर्वेदिक वाले यहाँ, कह दिया, "हमारे हूँ यहाँ नहीं बा।" अब परसराम मिला तो पूछी कि ये दवाइया होम्योपैथिक हुई। बात हमरे याद आई है। वो होम्योपैथिक हुई। सुनो, बताइए। तो परसराम वो बात हमरे याद आई है। हम गए रहे लुधियाना, नौकरी करते हैं। तो हमरे वही मशीनिया खड़ा है यहाँ, लुधियाना पहुँच। अरे रुको मत दे। पंजाबी की लड़की 7-8 ठो हमरे संग यहाँ काम करती है। हाँ। तो हमरे मास्टर साहब बहुत बुरा है। वो 1 रुपया दीस, कहिस, "ये परम जी, धन 1 रुपया गुड़ ले आओ।" ना? गुड़? गुड़। ना? तो भैया वो 5-6 दुकानी दे, कहिस कि "ओ सेठ, गुड़ दे दे 1 रुपये का। ना, गुड़ दे दे 1 रुपये।" तो पंजाबी ये समझे नहीं। अब एक ठो मौना पंजाबी रहा, समझ गए कि साल कौनो भैया का ही चूतिया बनाए हैं। तो ये कहीं कितना दुकान पे मांग आई? कहीं तो 5-6 दुकान पे गई और सामने मिला ही नहीं, हैं? और कंजा कौड़िया कोई देखता ही नहीं, पहन तो गुड़ नहीं देता, ना? तो कही कि साली तू चूतिया है, तू गुड़ मांगेगी, कौन देगा? तेरी फुद्दी है, फुद्दी। पहन चोद हरामी कट्टा कुत्ता कहीं का कंजरा, वो मास्टर मैं हूँ, फुद्दी मांग लिया 1 रुपये में। नहीं, अब भैया 20 गारी दीस, कही आज मैनू दस्तांगे, मास्टर नू खाल खिंचाने हुए, नहीं? भाई भैया गए मास्टर की कंजरा कुत्त्या तू ना, साढ़े गुड़ मांग लिया। मुझे तो दुकान दुकान गुड़ मंगवाया। साड़ी फुद्दी है वो तो, हैं? मैनू पता नहीं की मांगता, के मारी फुद्दी मांगता, मैं दुकान दुकान गुड़ मांगती, बहुत मांगती। कटोरा ले आओ तो पाए। अरे, कही कि मेरी तो साड़ी, हाँ, ये बात सही है। कही साड़ी तूने बेइज्जती करवा दिया, पहन चोद। 1 रुपया लेके गए, वही ना तक और पहन चोद को कंजरा, मेरी साड़ी बुद्धि, एकदम बेइज्जती करवा दिया। एकदम से साड़ी के पहन चोद, मेरे से 1 रुपया का फुद्दी मांगता है, मंगवाता। अभी तानू दस्तांगे मैनेजर नू। कहे कि रहे दे, रहे दे पम्मा, और मत कहे, हम तो तेरे तो मजाक किया था। ये मजाक किया, मेरी फुद्दी मांग लिया, पहन चोद 1 रुपये में। हैं? ऐसा कोई होता है? चलो अच्छा। हाँ। घर का रहे हुए मांग ले। वही तो। हाँ। एक दिन फिर एक पंजाबी 1 रुपया दे दिया भैया को, बोला जाके एक दुकान पे कख ले आओ, ना? कख ले आओ, कख। तो भैया वो साला, भैया ये दुकान वो दुकान, कहे भैया 2-5 रुपये कख दे दे, 5 रुपये कख दे दे। तो साला पंजाबी तो साला समझबे करे, भैया लोग के दुकान पे समझबे ना करे, ना? तो कहे एक भैया समझत रहे पंजाबी भाषा, तो कही साला तू क्या मांगता है? अरे साले कितना दुकान पे मांग लिया। के क्या है? के साले झाट है। 5 रुपये झाट मांगता है। के देख तेरी माँ का चोदो, सारे पंजाबी होतन के हमको झाट मंगवा दिया। के दुकान में साले कख मंगवाता है। तो पावत बिलेट लेके गए हो तमाशा। हाँ। अरे पाए तो गए, ठीक है, तो जान पाई। तो यार जब वो अदरिया पे रहे हो, भाई, तुम्हें बतावे रहा। जब वो जानत की है हुआ, तब तो छिल ले। वो तो उसको बारे में पता ही नहीं कि कख क्या होता है। हाँ। हाँ। तो अब अब एक जने पहुँचे भैया, ना, वही में मजाक होत रहा, तो कहिन भैया ऐसा करो, 10 रुपये गुंड दे दो, ना। तो दो तीन चार दुकान दौड़ दौड़ गए कि 10 रुपये गुंड दे दो। के बहनचोद गुंड किधर है रे? ना, पंजाबी एक तमाचा मारी के बहनचोद गुंड मांगता है। क्योंकि सरदार जी क्या है? कहीं मेरी गांड मांग रहा है। कि बहनचोद, हाँ, 10 रुपये में गांड मिलती? बताओ, साला गुंड मांग रहा है। साला बहनचोद 10 रुपये गांड मांग रहा है, बताओ। ये ऐसा होता है। और है भी। अरे, उससे तुमसे क्या मतलब? हाँ। हाँ। चालू, चालू रहे। चालू रहे। बतलाते रहो। तो बताओ, जब किसी शहर में जाओगे, तो वहाँ का भाषा समझ पाओगे कि वैसे अब वहाँ चले गए। अरुआ भसुआ ऐसे पिया लेती हो। वहाँ गए बम्बई, नहीं। बम्बई में गए ना, तो बम्बई, बम्बई मारो गांड। बम्बई में गए तो साला बोला ना, तुझा आईची गांड ना, तुझा आईला आची गांड। हम कहे, बहनचोद बौरा सारी का कहत है ना? तो कही, तोरी मराठी भाषा बोल। हाँ, मराठी में बम्बई गए, तो साला गाली दी ना, तुझा आईला आची गांड। ऐसे सार कहा है हरदम। तो हम कही, करे सारे, ई का कहत है? तो कहे भाई, का कही था? कहे कि तुझा आईला आची गांड, कही तोरी माई गांड। हम कहे, तोरे बहिनी गुड़ मारो हो, देखो, कैसी कौन गाली देते हैं? तब तू पहली पहली बार गए रहे? हम पहली बार गए रहे। अच्छा, तब तो पोतवा नहीं पाए। तू पोता नहीं पाए। हाँ। अरे, वो सारे गाँव में गरियावे ना। तो भुसुन खा ले, भुसुन खा ले, भुसुन खा ले, इनका भुसुन खा ले, भुसुन खा ले। हाँ। काहे सारे, वो रिसिया ना, काहे भुसुन खा ले, भुसुन खा ले। हाँ। सारे भुसुन खा ले, भुसुन खा ले। का भुसुन भुसुन करे ना? तुम कहीं ये सारे पूछने वाले हमसे ना, जो पुरनके हमरे भैया रहा कहे, तुम कहीं, हम कहीं सारे कौन गाली दिया था? तो कहा था भुसुन खा ले, भुसुन खा ले। कहा था भाई, कहा था अरे सारे गू खा ले। ओए सारे नहीं के, ये सारे तक गंदा गाली दिया था, बताओ। हाँ, ये कुछ समझ ना पइबो तो वो सारे कुल गाली दे के कुल खवा। हाँ, बहुत बहुत सारे गलत। जब जाओ बोले शहर में ना, तो वहाँ के भाषा समझो। तो उन्हन जानो बेवकूफ रहे ना, और तू रहो चूतिया। हट! चूतिया है? और का रहो? अच्छा, जब कोई ना समझ पाए तो चूतिया है। बेवकूफ रहे कि उल्टा सीधा तुम्हें समझाओ रे। हाँ, हम चूतिया रहे, समझ नहीं पावत रहे। वह बतिया। वह बतिया है। तो चूतिया चार काम है। तो दुइये ठो पाए रहे हो। तो वो तो दू ठो कम ही रहा। और वो कनवा पकड़ के दू दू ठो दिए होते एरिया वरिया, हाँ। तो चार दूना आठ हो जाते। बट कनवा हाँ। मार देते, चारों मिल जा। तब और का? चाचा के चार कान, चाची के दुई, लड़कवा खाइए नहीं। वो है हाल रहा हमारा। तो बताओ, चाचा के चार कान, चाची के दुई, लड़कवा खाइए नहीं। कहीं कैसे? कहीं भाई, करहवा जौन भेलिया बनता, ओकरे चाचवा चार कान रहा, उतारे वाला। और करहिया जौन चाची रही ना, ओकरे दुइये कान रहा उतारे वाले। तो लड़कवा सारे को जौन भगवनवा रहा, तो कनवे नहीं था। हाँ। बताओ, तो वो कहीं चाचा चार कान, चाची भगवान रहा वो। भगवान। हाँ, एक नाम ओकर पड़ा रहा भगवाना। हाँ, ओकरे सारे वो भगवान रहा। तो सर कनवा नहीं रहा। हाँ, तो यही ना तो तो कैसे कान नहीं रहा। कैसे सुनत रहा वो? तो सांप रहे जान लो। बट आहट से चलत रहे। हाँ, तो बयार किया था सर। का बताई, यह कुल बड़ी बुराई है हाँ। समाज में। हाँ, और ये जानते तमाकू खाए का का हुआ था? का हुआ? ना, तमाकू बीड़ी दुई नशा हुआ था। हाँ। तमाकू खाए कोनो फायदा ना, बीड़ी पिए दुई फायदा। वो का? अरे टीबी होता है दम्मा। हाँ। तो दम्मा होने से कोई फायदा, टीबी होने से दुई फायदा। वो का? अरे चाहे मर जाए, चाहे दफना, चाहे जिंदा रहे, जिंदा रहने कोई फायदा, मर जाने दुई फायदा। चाहे दफना दिया जाए, चाहे जला दिया जाए। जलाने कोनो फायदा नहीं, दफनाने दुई फायदा है। हाँ। कोई दफनाने दुई फायदा, नाइट्रोजन खाद बने, चाहे हाइड्रोजन खाद बने। हाइड्रोजन बने से कोई फायदा, नाइट्रोजन खाद बने दुई फायदा है। के फसल में डाल दिया जाए, चाहे फसल को बढ़ा दे, चाहे फसल को जला दे। तो जला देने से कोई फायदा नहीं, बढ़ा देने से दो फायदा है। हाँ। चाहे बीबी खाए, चाहे बच्चा, तो बच्चा खाने कोई फायदा, बीबी खाने दुई फायदा। चाहे लड़की हो, चाहे लड़का, है? तो लड़की होने से कोई फायदा नहीं, लड़का होने से दुई फायदा। चाहे सार बीड़ी पिए, चाहे तमाकू खाए। तमाकू खाने से कोई फायदा नहीं, बीड़ी पिए दुई फायदा। वही फिर आए उधर। हाँ, वही तो घूम के वही पे आइ गए। कैसे आइ गए? घूमे हो तब आए हो। वह बतिया। हाँ। तो खा लिया। बतिया ना है, बियाह। तमाकू खाए कुछ फायदा नहीं, बीड़ी पिए भी फायदा। फायदा। गरम पानी पी लो। तो का वैसे खाए था? यहाँ कौन चीज है? तमाकू साथे पानी चाही। हाँ, नटिया हल जाए, कुल खा के, खा के, कुल पलटी हो जाए, भाग, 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 भाग। बस नाई खावा जात, चाहे सुरती हो या तमाकू हो। ओका गरम पानी से लियो। हाँ। तब देखो। पंजाब में चला जाओ, मजा आ जाए। पंजाब तो समझ लो तोहरे गोड़वा के तरह ही रहा। हाँ। दू जगह बिचाऊ। हाँ। वो जो डर लगता रहा ना, वो पंजाब हो। अच्छा। हाँ। तब ठीक बा। ठीक बा? ठीक है, भाई। आपका पिरा लागत है। हाँ, वो झप्पो पावत रहो। नहीं, हाँ, के झप्पो के चक्कर में रहो है। हाँ, कपड़ा के भैया ना, के संभाल के धर दी सब भैया। हाँ, नुमाइश लगा दी, तो आज देखो। आओ, ताको। तब 5-5 रुपये ली दिखाई। हाँ। अरे, वैसा है ये हो ना। हाँ। तब वो झगड़ा के बंटवारा नहीं आया, साढ़े तू पाँच सुनार हो मर्द सामिल? हम क्या कहा है? हाँ। तब का तू झाट जा रहे हो? बार बार यार वह बतिया करत हो। ए पंचा, मैं ना समझा दियो तो। तो बड़ा नीच है मर्दे। ना चटा है एकदम, तेकरे बोला ये ना है। मार दे, मार दे, वो हे, मार के रखिया ले गया हम। मार पीट कर ली, ले लठिया, ले गाड़ी में बोल दिया। लागा मारे तो भुला गए हैं, बोले। भाई, तू जानते हो नहीं? क्या बेटा? भाई, हमारे देखे नहीं हो। तो हमारा देखबो? हाँ। औकतिया? तू का देखाइबे? अतिया का हो? औकात। डंडवा। औकात देखबो? हमार डंडवा। हाँ। देखबो? ना तू आपन देखो। ना तू आपन देखो। हाँ। ना हमार डंडा देख लो। देखबो? देखो, हमरे मुँहे लागो ना। खड़ा खड़ा गिर पड़बो। ना, हमरे मुँहे लागो ना। खड़ा खड़ा गिरते गिर पड़बो। हाँ। हाँ। तोरे मुँह में के लागी? मुँह में लगाई थोड़ो, वो डंडा होए। हमसे लागो ना। तोरे मुँह में थोड़ी लागा। नहीं तो हमसे लागो ना। हमसे ना लागो। हाँ। हाँ, उठा पटक के मुड़ा हो जाबो। बटुर के, अच्छा, रुई है। ए, हम दुर्गा जी का लगे चढ़ाए। ले, बल्टिया पर लगाए तो अब पता लग जाए। वो देख लिया तो, बस। हाँ। हाँ। वो डंडवा खड़ा है, खार, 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 खार गिरी। हाँ, वो बात करे यार हमसे, वो हमसे बात करत हो। हाँ, जा उखाड़े वाले मनई के। नहीं, तू उखाड़ो। नहीं। हाँ, उखाड़ो तू। कमरी उमरी बिना आए हो संगे। तुम्हें याद बा ना, जो उखाड़ी के बिना आए हो। वो तो बहुत गरम हुआ था। ओढ़े भी बिछाए हो तब तुम्हें पता है। तो तू नहीं कहो। नहीं, तू धरे रहो। बहुत गरम है। जानतो, महकी एतना कि सोइ जाबो अँखिया मून के, नोखनो में डार के। जौन खराहिन, खराहिन गन्हात है, महकत है, बहुते सेंट मार दीत है, और मुँह डार के सोआइ दीत है। सोइ जाता हूँ। हाँ, नहीं, तुम्हें वहाँ जब आओ ना, तब सोआइ। हम मरवाल? तब और का? हम मरवाल तोहरे कह देना है। बस लड़कवा मूतत है ना, बस उ सारा गन्हा एकदम। वो जैसे आवत है, फिर दुआर, उनके मुँह में डाल के सोआ दी है। अब जो खराइन, खराइन रात के गन्हा तो सूंघा था खुआ। तो सूंघो। अब तू हाँ सूंघा था, हम थोड़ी। देखो, झटिया बराउन ना करो, हमारे पास बता दिया ना। झटिया का टट्टा बाटे, को उखाड़ देख लेता है। झाट बराउन ना करो हमारे। बराउन का हो? हाँ। बराउन। ले, हम जाते ही। लाड़े पर आओ। तू हमें रहा डंडवा पर। उखाड़ के ढाई जब कर हम, और चला जा बोले हैं दरबार पे। आज जा जरिया हो, ये जान ले हो। बंद हो ये। ये बंद करो। या बंद करो। अभी आओ ना। हमसे कुछ लिए नहीं। 26 मिनट। क्या जने जुड़ी?